कौन में फेल हो गया? कौन में पढ़ा लिखा रहा? बुरा लिखा रहा। तुहैं साले अब खाली यूपी मा जाए के बम्बई मा गुह गोड़े लिखा है, और कुछ नहीं। हाँ। अब की एक चक्कर। अब की एक, जा बम्बई, जा बम्बई साले हरामी। एक मौका और बापा। कुछ नहीं मौका दिया, चल साले हरामी घरे। मान जाए। अब का हुए, हुआँ शहर भेज दिया, जाए पीओपी मा गांड मरावे के परी। अतना बढ़िया लिखा हन, सार मिटाए दीस, बताओ। ये मेरे सारे गुरुजी मिल जाते, कहीं जाके लिख दियो, खाली पन्ना भर दियो। अब हम गएन पूरा पन्ना भरेन, 500-500 के नोट कुल मा लगाएन, 8 तिरिक 24, 2600 रुपया लगाए के आएन रहा। हाय रे बाप, पूरा लौड़े मिल के जौन पियला गएन अलग से। कौनो जुगाड़ करे के परी, नहीं तो बप्पा मुँह मूत मरिहैं हमरे। ताको ना बप्पा मुँहा, जल्दी जल्दी एका उखारो। उखारे। और कुदारी के नाई काम है। और यहाँ 4-10 रोज बाद चला जाओ बम्बई। अब नाई पढ़ाई लिखाई तुहैं, महंगाई ज्ञान को पढ़ाई लिखाई। हाँ। अरे बप्पा, कहाँ से पैसा ला रहा, तुम्हें पता रहा कितना रुपया तोहरे पीछे लगाए। और का, ओ बिगाड़ू भाई, का हाल? ठीक है, कहाँ रहे हो? अरे ऐसे घूमा रहे तो हम कहन कि जाई मिल ली बिगाड़ू। चलो, चलो, चलो कर साले हरामी। उखाड़ का पूरा पुत्ती। काहे पतिया उखरवाए देत हो? पतिया का? झूठे उखरवाते। हम ट्रैक्टर लाग जाता है, रुपया लागी ना लागी? नहीं। ये सत्यार खाई है घुमिया दिन भर। लड़कन के साथ ही नाई करा जात है। हाँ। जब तक हम बैठन, कम से कम बतवाए लियो दो बार। ज्ञान ना पिया लो ज्यादा। हाँ, चलो ठीक है। हाँ, तू बतवाओ, जाओ जल्दी। चलो। काम से आए रहे। बताओ। पहले वो बोर्ड परीक्षा के रिजल्ट आवा है, जान पाए। जैसे है बाबू, तोहरे भैंसिया गाभिन रही का कुछ? वो तो कब्बे ना बियान, जान पाए हो बोर्ड परीक्षा। का बियान? आय? का तोहरे लड़को के तबियतवा? अरे, कब हमरे लड़का के तबियत खराब रहा भाई? बतियला जावे फिर। आय? जैसे ही कही था बिगाड़ू भाई कि बोर्ड परीक्षा रिजल्टवा आई गवा है। हाँ। और तमाम मिठाई बटत है और वह दे उनके फलाने के लड़का पास हो गया, धमाके के लड़का तोरे दूसर का लड़का पैदा भई कि ना? अरे, कवन मेर दूसर का लड़कवा पैदा हो जवन जाए? कहा था, जवन कहाई दियो, बाती में पैंच ना पिया लोग बरे। खून खौलत है हमार। दूसर का लड़का, दूसर का लड़का बिना एक कुल करे हो जात है सिस्टम बनाए। लड़ पकड़ा है रह जाबो जिंदगी भर। का कह रहे हो? भुलाई गया। हम ई कहा तोरे मेहरारू प्रेग्नेंट रहीन। आय रे बाप, हम कही था बतिया नाई करे दिया थो बाबू। रहन में 3 महीना का सुन पड़ा रहा। चुप। तू गयो रहा चेक करे, तू डॉक्टर हुआ? कैसे तुहे पता चल के उनका दुल्हन प्रेग्नेंट थी? लड़का है, लड़का राजू। लंडू साले। डांटो ना बाबू। डांटो ना, अच्छा आदत पर रही बात में पैक पे लाइक। अब वो तो देखाई पड़त है साहब। हाँ। हम ही कही था कि जैसे काहे ते एक ठो कुकुर जिया रहे हो, गणिया माल। गणिया माल। बौरा ना था, रंजक बच्चा पे ले रहा था वही माँ। बात काटत है साले। बतिया कह लिए देबो यार। हम चला जा बाबा उठ के। बताओ ही। कौनो दूसर बात के लिए। भाग सारे नहीं, बाहर से। दूसर बात, तीसर बात। हम ही कहत रहन कि जैसे ही जोखन का लड़कवा हाँ। 90% पाई गवा है। 90%? अब भेजत है कोटा इंजीनियरिंग का तैयारी करे के लिए। हाँ। तो ये हम आए रहन कहा है कि जैसे तार लड़कवा होनहार है पढ़े लिखे मा। अरे होनहार है बिलान दास कि हम ना कहत है मोड़े हो। मोड़े हरामी साले के ना जिंदा छोड़ी। मारिस ना काल साला। आखिर फेल होई गए। फेल होई गए। हाँ। अरे दसवीं में तू फेल हो गयो बाबू। मने तोहरे सत लड़के 90%, 80%, ओहो देखो मिला जोन मजदूरवा तोहरे यहाँ कब्बो कब्बो आ रहा, ऊ मांगे। बिलान दास तन पियत काट के। हाँ। कौनो में रुपया पैसा इकट्ठा करके पढ़ा ना सार का। हाँ। हाँ। और वह देखो तमाम गरीब एक लड़के पास हो गए। और यही सार हुण खत फेल हो गए। तू गरीब एक लड़के बात करत हो, जवन लड़कवा कबड़वा बीनत रहा भाई, बेरऊ बटलवा बटोरत रहा। हाँ। 99% लड़का यूपी टॉप की भाई हुआ सुल्तानपुर का हुआ। बाप। हाँ? बाबा रे, अब तू नहीं रह पाओ जिंदा। हैं? ना मारो, ना मारो। हाँ। का तो साले कुल बात। हम तो कहते मार डाली, छुट्टी हो जा सारे का। नहीं, लड़का हो कैसे? हमारे इलाका में कितना बेइज्जती होते हो। कवन बेइज्जती? फेल हो गए तो फेल हो गए। अगले चक्कर पास हो जाब ना। नहीं। अब हम नहीं पढ़ा पाए। जैसे तीन चक्कर का मौका मिलत है, तो ना हुआ तो लिखवाई दियो। नाव ना लियो बिलान दास पढ़ाई लिखाई का हमरे सामने। हाँ। हाँ। अब ये जइहैं बम्बई। अच्छा, अच्छा। अब घरे पीयूपी। हाँ। बस। चलो ठीक है, तहार लड़का हुए हम आए रहने के एक ठो लड्डू खाए पाए जाब। यहाँ केजी से लइका है। हाँ। और 10 तक पढ़ाऊं तो रुपया जोड़ो। 10 लाख रुपया मान लियो। या कम साला नाई पास भवा। तो ई पहुँच कैसे गए हुआ तक? हमें लगता छटकावत लग गए हो। छटकावत लग गया है, तीन तीन दर्जा कुदावर रहे, मास्टर संपर्क करे है। आई तो कमजोर हो गया। पढ़ाई टाइम में करत का रहा हो? अब भगवान जाने। लड़के फेल होए कारण हुआ। पूछो का कर रहे, पूछो। हम बताइत है कारण का होत है फेल होए का। हाँ। देखो, जब पढ़ाई के टाइम रही, तब क्लासन के बिटियन का टरिहैं, हाँ। गुटखा खइहैं, पान खइहैं, हाँ। स्कूले जाबे न करिहैं, भाग जाए जंगले में ऐश करे। हाँ, हाँ, हाँ। लइके स्प्लेंडर घूमिहैं, गाड़ी हइये है तोहरे। गाड़ी तो हइये ही। चार पाँच जन से ऐसे करे रहिहैं सिस्टम। झांझ भरे रहे जैसे कहिन बप्पा गाड़ी ले दियो, गाड़ी ले दियो। लड़के कब्बो ना फेल होइहैं। यही मेर लड़कन का जूता से मारा जात है भाई। हाँ। तब। अब नाहीं बप्पा। ए, दिला, दिला दे बप्पा। जा सारे। दिला दे तू साले। अरे बप्पा, राजा, बप्पा, अरे, रुक जा, रुक जा, रुक जा। बाबू, जय जय राम। हाँ, गोबरे इज्जत से मारो, तू चला जाओ आँखें सामने से, बस। भाग जा रे हरामी। जय राम बाबू। अरे, ई पड़िवा बेचबे रहन त एक ठो कोनो गाहकी हुआँ पठाइ दियो तोहरे बाहर। हाँ। अरे, बहुत रुपए के नाई ही हो, 60,000 मांगित है। हाँ। और ठो तनी, एक ठो लड़िका भेजे के रहा, त कौनो पीओपी के सेठ हुआ सरियारी तो पठाइ दियो। नहीं बताइ दियो, हम भेज दी लड़कवा का। हाँ। अब भेज दिए, हुआँ जाए कमाए खाए सार। हाँ। ठीक है बाबू, ठीक है, भेजो तो। अब बताओ, हम संझा बने फोन कइके कि सरियारी के मनई हुए ले जाए, अपन खाना पानी दिए, सुतारे हुए गाड़ रगड़े सार। ठीक है। गोबरे। हाँ। पड़िया गाहकी बुलाए हन। हाँ। और पड़िया बेच डारब। हाँ। और रुपया धरब जेबी में। हिम्मत नाहीं है हमरे अब काम धंधा करे। और एक महीना दिन और बचा है बच्चा। और इज्जत से मार तो चला जाओ, नहीं वो मार मारब कि मरी जाबो तुम। एक चक्कर और बाबू, जय राम। जय राम। बिगाड़ू आपे के नाव है? हाँ, का कह रहे हो? अरे भैंसिया बेच के एक चक्कर और पढ़ाई देते हो। और पढ़ाई दे चक्कर। देखो जुतवा बहिन नंबर नाहीं कटा है। अरे मारब छप जाई गालम जुत्ता है। तक मुँहे काव तुरियान बाटियो, पहले जो पूछे तो का बताओ? हाँ। जैसे एक दिन हम भैंस बताई ना आपके यहाँ। हाँ। पनिया हुए। हाँ। तो ई गाभिनी की मतलब भाई वसी? नाहीं भाई, सीमन उमन ना लिया है। अच्छा। हाँ। तो जैसे दाम दुकान का मांगत हो बाबू? दाम दुकान 60,000। अरे पड़िवा दिखाई दी तुम्हें। देखे ना, वह तो बानी है। हाँ, वह दे ही। देख के तो बान बाटे। अरे एकदम एक नंबर पड़िया ही। तो वैसे कम कुछ उचित दाम लगाई लियो। अरे 1000-2000 कम दे दियो। अरे बाबू, हम बहुत दूर से आन बाटे, और एक दिन हमें क्लियर बतानी कि जाओ वहीं दाम नाई बगदी, दाम बैठ जाई। कै रुपया देबो तू मजबूत? अब ले लो हमसे कुल मिला के सीधे 50। हाँ, चलो ले जाओ, हम दे दिया। बहुत हमार जीव उबा है। ये का है जीव उबा? जीव उबा है यही लिए। हाँ। कि अब कुल ना कहो तू बाहरी आदमी हो। अरे, हम का करें, अपन इज्जत अपने हाथ में है। हम रखे रहे चार भैंस। 1,10,000 का, 1,05,000 का, एक ठो 90 का बेचन बाटे। हाँ। काहे से कि लड़कवा हमार हाई स्कूल में टॉप कइ गवा है। भैया बाबू, पड़िया बहुत मस्त ही हमारे, एक नंबर पड़िया ही। चुप रहो। जैसे बाबू पड़िया गाड़ी ना मारो, पड़िया के बारे में तुहे का पता है, पड़िया नस्ल का ही कि नहीं? तो जैसे हमरे एक लड़का रहा, टॉप घास वास बहुत ओका खवाएन हम लाए लाए। अरे तू चुप रहा, हमें बतवाए तो देबो यार। कहाँ से घास आवता? कहाँ से घास आवता? खेतवा माटी। हरामी साले। हाँ बाबू। तो जैसे भैया स्कूलवा में टॉप कइगा, पूरा स्कूलवा टॉप कइली सी। मतलब पूरे स्कूल में जितना लड़के पढ़ रहे हाई स्कूल में, ई का यार हाथ जोड़त है का भैया? कुछ ना है। हाँ बाबू। हाँ। तो जैसे बका हम सरकारी मास्टर बना रहे लड़कवा ए बप्पा, जाए थक गए हम। बैठो तो भग के जाओ, जैसे कौनो बात होता है, गाल लग जाते तोरे। तो स्कूलवा में मास्टर साहब से बात भवा रहा। हाँ। कह रहे यही उम्र में ओका भेज दो लखनऊ पढ़ाई करती। हाँ। तो वही तीनों चारों भैंसिया हम बेचन, कहे हम कहने एक ठो मुहारा सून लागी तो लाइक एक ठो बांध दी कौनो मेर के। हाँ। ए बप्पा। पढ़ाई लिखाई में बहुत रुपया लागत हो, का हम डॉक्टर में मास्टर जरूर बनाई। ए बप्पा। हाँ। हाँ, और एकदम शुद्ध हमार लड़का है भैया, कुछ ना काजू, ना बादाम, ना ट्यूशन, ना फ्यूशन, तब भो भैया स्कूल टॉप। हाँ। हाँ, बताओ का? क्या दे हमरे एक जने हैं। बाबू, अब हमार तार साथ यहीं तक है, अब कुछ ना हो पाई, हम जान गए ना। बप्पा हुआँ भेजे थे पीओपी में गांड मरावे। अब का करी, देखो यहाँ तोरे साथ इतना भयानक फेल भये नहीं। हाँ। बेटा। का भवा? अरे आए रहन काम से हम। कौने काम से? अरे वैसे घूमत टहरत चला आयन हम। अब तू ही बता, बेटा बेटा का पियले हो? कहाँ बतुआते हैं? मामा रही। नहीं, आजकल के लड़के जैसे लौडिया से बतुआते बाबू, तो लौडिया न बतुआना, जिंदगी झंड हो जात है। बकचोदी तो करो ना ज्यादा, बताओ का मामा? वैसे तोहरे ऊपर से वही दिन झाड़ छूट गा है बस। अरे वही दिन वो मिस्टेक हो गया, तोहरे बप्पा चढ़ जाते, पता नहीं कौन मेरे। असल में बप्पा तहार कहाँ है? बप्पा, बप्पा रहा दे भैया, बप्पा कब की हम ना आए, बप्पा से कुछ ना कहो यार। दूसरे काम में का है तो परपंच पियल के हाथ जोड़े हम कहूँ भगवान होई। हाँ। तब? अब की भैया वो बात ना खोदे, कुल तो चाहे जौन बात करूँ, पढ़ाई का कहती हम ना आए हैं, जैसे हमें कुछ पैसा के काम रहा उधार के, हाँ। तो आए रहन कि दे दे तो ठीक रही, गर्जी हमार घुसुक जाई। हाँ। तो कहाँ ही? बप्पा! वो वही है, वो बीमार रहत है शायद ना, पेट वेट बहुत बुरा धरा था। का बहान हो बप्पा का? अरे बिगाड़ू भाई, जय राम। जय राम। बैठो, बैठो। कहाँ रहे हो? वहीं गए ना मैदान करे। तबियतवा ठिकाई गए? नाहीं ठिकान। तो कहूँ से दवाइया सही ठीक ठाक कराई लियो। अरे भैया, दवाइया के मारे हम पड़िया बेच डारन। अच्छा। कि हमार तब तबियत ठीक हो जाए, पड़िया झटिया बाद में आवा करी। तो यही, वही सुन के हमहू आए ना। हाँ। हाँ, जैसे ही बात रहा। नीक केहू चलाओ भेटाई गयो। यही ले कि खटका गांड मारे हैं। ई काहे हो? आओ, अब कौनो सहारा ना, एक तो पीलिया गांड मारे हैं। हाँ। कब मर जाई कौनो पता नहीं। ना, पीलिया। हाँ। ना है बप्पा, अभी तुम्हारा बेटा है। हमारा बेटा झाड़ू उखाड़ेगा साला, कमीना। नहीं, नहीं, ऐसी बात नहीं है। हाँ। हाँ, लड़के हुए, मेरे का ना कहो। लड़के ना बिलांदा, जइहा हम मर गयान। हाँ। जवन 2-4 बीघा है, ये बेच कर हम चंगाई करिहैं, नाई थाम पइहैं खेती बारी धन दौलत। तब इहे हम आए रहन कि जैसे ही अपने लड़कवा का हम डॉक्टरी करे गए रहन। हाँ। हाँ। का भाई करंट काहे लागत हो? पेट वेट में दर्द हो तो बता दियो। जैसे ही होत है। साले जानवर कूदा था, खटिया हिल जात है। सुनो, सुनो, जैसे ई है कि जब लड़कवा हमार जैसे फर्स्ट आई गवा है, तो हम ई सोचित है कि जैसे डॉक्टरी पढ़ाई दी, तब जब डॉक्टर बन जाई वो, हाँ। तब जैसे अब छगड़ियो हमरे तबियत खराब है बिलान। अरे वो ठीक, वो का हटाओ तू। हाँ। तब जैसे जब यही मेरे के अब क्यों हुआ, तब तू बीमार हो तो दवाई ना हो जात। हाँ। तो हमार लड़का समाज सेवा करी, तरक्की करी, देश का आगे बढ़ाई। हाँ। हाँ, तो यह वजह से हम तोहरे लगा आए रहन। हाँ। और अब वह पैसा अगर हुआ तो दे देते हो हमें। तो पैसा दवाई कराई की तोहार देखी मामला। हाँ। नहीं हो। अब जैसा पैसा हमरे ना रही। हाँ। अब भाई कौनो रात बिरात ज्यादा सीरियस हो जाए, लखनऊ वो गोंडा ले जाए के पड़ा है, तब कैसे हम जाब कर्जा मांगे? वो तो बात सही है। अब यह रहा कि हमार लड़का बहुत होनहार रहा, तब यही वजह से मांगल रहन, कौनो चीज में पास फेल कब्बो भबे नहीं करत, हमेशा एक नंबर पा। हाँ। राइट, हाँ। अब भाई तुहें बताई थे, सुनो, जे झोला छाप डॉक्टर ना है, उनके लड़कवा टॉप कइ दिस, उन्हों भेजत थे, तो वही सथवा भेज दे, दो आदमी हो जाए। कहाँ जात हो बाबू, बैठ के बात सुनो, नीक नीक बात हुआ था। आओ, यहाँ आओ। वहरिया कहाँ जात हो? कुछ ना बप्पा, वैसे। ऐसे सोच बैठो। अरे सोच बैठ। कौनो नीक बात बतवाए लागो तो तहार लड़का सुनन ना है, संस्कार कौन में तू दिहा यार? संस्कार खूब दिहन हम। हाँ। हाँ, इतना दिहन कि बिल्कुल वराई गवा दिया दिया। अब और सुनो, उनका तो चलो ठीक है, ठीक है। अकिल कटवा का चाहिए तू। हाँ। उनके लड़कवा जिंदगी भर मजूरी कई के पढ़ाइन सारे कहीं, फैजाबाद, लखनऊ, दुनिया मा। और साला सिर्फ लौडिया से बतवात रहा, और हियाँ आवा तब चेक करेन, और कुल लौडिया में बतवान, फेलो भय 376 लाख दुनिया के परपंच भवा। आजकल के लड़के मोबाइल दे दियो तो सारे सिर्फ लौडिया से बतवात है और कोनो बात होता ही ना है। अब वहीं आयन बैठन, पता नहीं कहाँ था लड़कवा बतवात रहत है। मामा, मामा रे बप्पा, मामा रे। बताए तो रहा तुझे, मामा, मामा रे बप्पा। अब कौन पता भाई मामा हो कि नहीं, तो नंबर चेक कर, तब भाई। मामा का नंबर हम जानी थे उनके। अच्छा। हाँ, हमार सार हो तो हम नंबर नहीं जाना, फोन दो गोबरे तू। मामा हो। मामा हो चाहे मामी हो, फोन दो। फिर सार पेलवाइस। बिलांदा चेक करो तो हमें कहाँ कहाँ बात होत है। पढ़े लिखे ना यहाँ ना मजबूर हन। रुका रहा। जा भाई, ई तो 2-2 बजे रतिया के वीडियो कॉल देखाए देखाए बात भवा है, 3-3 घंटा। मुहा अरे वाह, देखो दादा, हे देखो, एक महीना के देखो, हे देखो, एक महीना के देख लियो, 45 मिनट, 1 घंटा, 2 घंटा अपने अपने फोनवा कट गवा है। कुकुआए कुकुआए, वह सब 2 बजे, 12-1 बजे, 2 बजे राती के पूरा है, पूरा सीन। अब पता नहीं क्यों भगवान। कहाँ 2 बजे बात हो रहा? मामा, मामा। तो मामा 2 बजे राती का बतवा रहे? जैसे लड़के हुए ना ही बताई है बाबू। गलती हो गई बप्पा। बिना चेक करे। हे बिलान दास, वही फोन लगाओ तो बताई, दूध पानी अलान हो जाए। हेलो, हेलो बाबू। के हो? पता नहीं कौन लेडीज बोला थी। हेलो, के हो बिटिया? अच्छा। ए बप्पा, मर गए गोबरे। ओह नो! ए बप्पा! बता। गोबरे, हम जिंदा। बिटिया से बतुआत हो यार, 2-2 घंटा। का बतुआत हो मोती बिटिया से? ऊ सवाल पूछा रही एक ठो। तू मास्टर हुआ? तो ये 2 बजे रतिया कवन सवाल हो, वीडियो कॉल हुआ था 3-3 घंटा रोज। नाहीं तो जा, अपने कुछ ना जानत हो तो का बतावत हो? हाँ, जाने सबसे बड़ी बात का जानत हो? जानी था हल्का फुल्का। का जानत है हुआ? चलो हटाओ, फेल भए तो फेल भए, वो सब बात। लेकिन एक चीज बताई दी, मोबाइल साला लड़कन का दियही के नाहीं चाही जिंदगी में भाई। सबसे बड़ी खराब चीज ये है कि पढ़त लिखत में मोबाइल दे दियो, और वही मोबाइल में इंस्टाग्राम पर मैसेज करिहैं, एक से एक एंजल बैठी रहत ही ओम्मा, बतुआए बतुआए। अब सिर्फ सिस्टम बनावत है, हे देखो, चूतिया लड़पकरहा तू आईफोन खरीद के दे दियो है लड़कन का करी, जब कहीं दे दियो, नाहीं पढ़बे ना करब। अरे तो आईफोन देक चाही उमरिया में ना। अब ना, अब फोन हमरे लगे रही। हाँ। हाँ। तोहरे लगे रही। नंबरवा हम ले ली थे लड़किया का। हाँ। जैसे पता लगइबे हम। हाँ। हाँ, कि कौन मेर के का हुआ था। तू का करबो नंबर भाई? हाँ? का करबो तू नंबर? तू हो तो आईफोन लिया भाई। अरे तो हमार लड़का होनहार रहा, तब तो आईफोन हम नवे लेके आने, अब दियबे अपने लड़कवा का। अरे बुझाई हो, डॉक्टरी पढ़ी तो आईफोन न लिहा रहा। यही मेरा मोह लेबे। कौनो मेर बप्पा का मोबाइल चोराए लाए न है। लाओ, अब एक्के सहारा हमार बचा है, मौसिया के लगे करी। कौनो जुगाड़ लगाना है तो हम मार डरिया के 2-3 मिला सारे और आए गए तो कहियो। हेलो, हेलो। हाँ, अरे। मौसिया नमस्ते। नमस्ते भैया, और का हाल है? ठीक है, अपने बताओ। ठीक है हमरो। काहे एमे बोलत है भैया, रोए रोए? अरे मौसिया, बहुत बुरा हाल है हमार। का भाई? बब्बर बस हमें पियल थे। ई काहे कहिया? फेल होइ गया ना। अरे तो फेल पास तो होब लाग रहा तो लड़कन के तो मारत काहे? अब रोज रोज हमें मारे थे, कि मिला सारे रोज बन बन के आवत है, वही माँ जैसे बात खो दिया पढ़ाई लिखाई के, अपने लड़के बताई से पियले लागे थे वही। हाँ। हाँ। तू टेंशन ना लियो भैया ना। हाँ। हम तोरे पप्पा से आए के मिलके समझाए दी थे, वो कह के ऐसन काम काहे करत हो? मैं लड़का फेल हो गया तो तू का मार डरबू? ई कौन गलत काम है? हाँ मौसिया, हम तो चलाओ तो बहुत ठीक रहना है, तो हम सही में मर जाब 2-3 दिन में। अरे भैया, ऐसा गलत कदम ना उठायो, जिंदगी बहुत लंबा है। हाँ। दुनिया बहुत फैले, कौनो जरूरी है कि पढ़े लिखे सब अमीर बनत है, वैसे कमाए धमाए के अमीर बन जात है सब। हम सोचे ना कौनो बिजनेस करब वहीं घरे रह के, तो मैं कहते तू जा पीओपी में गांड बनाओ। नहीं, नहीं, तू टेंशन ना लियो, हम आज समझा दिए साढ़ू भाई कहिया वो मान जाइए। हाँ। हाँ। तब ठीक है, तब आओ जल्दी ना। ठीक है, हम अब आई थे घंटा में यहाँ। जल्दी चलाओ ना तो अब की हम पक्का मर जाबे अब की, हाँ। नहीं, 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 तू टेंशन ना लियो बेटा, बस आउते हैं, जान लियो। हाँ, ठीक है। साढ़ू भाई नमस्कार। का हाल है? बस सब बढ़िया है। ई अखिया क्या तार काहे पियर होई गए हो? पीलिया पकड़े है। अरे यार, तो हम्मे बताओ, चाहे सहजै दवाई है ओकर। अरे तब का करी, कवन मेर बताई? एक जने है पाए लगे मौसिया। बैठो, बैठो। कितना संस्कार है तोहरे लड़कन भैया, देखत हो, पहुँचते गोड़ धइ लिहिस यार। पनिया लाई? नहीं, पानी वानी नहीं भैया, अब यहीं आए ना तो होटल पे जने और मिल गए तो लड़का में हमरे इतना संस्कार है ना, हाँ। कि झूलत है आरी बगल। हाँ बप्पा। हाँ। अरे हाँ यार। बप्पा, जुतवा ना देखत हो। अरे यार, तू तो यार उतरने खौहट बन जा, तो खाए लेबो लड़कों को मार के जैसे। मौसिया, तू ही समझाओ। लड़कन का प्यार से समझाओ जाते भैया, तब अब कौनो प्यार से समझाए ना आज तक, अब नहीं बाकी है। काम नहीं बाकी है। हाँ। और घर का हाल चाल का हो? सब ठीक है। सढ़ुआइन कहाँ है? सढ़ुआइन गई ही खेते में। अच्छा। तो सुने ना, लड़कों को तू हरदम मारत पीटत हो यार। काहे ना मारी? मने अब जवान लड़का हो गया यार, हाँ, जवान हो गया, पुरानिया हो गया, बेजा करे तो मारब। और कोनो ऊटपटांग काम कर लेतो? कइ लिए, हमें नहीं खटका है। ये कल तू उठा है। तीन को नहीं चिंता करो तो हमारे बारे में। हमें कुछ नहीं चिंता है गोबरे, जइहा तू फेल भयो, वही दिन सोच लेन कि गोबरे मर गए। अरे यार, फेल पास हुआ खातिर तू काहे मारत हो बिगाड़ू? ये साल नहीं पास भा, अगले साल पास हो यार। तब? अगले साल पास होई? हाँ। तो एक लड़का मरी, दूसरा लड़का पैदा कर लिया। अरे ऐसे कैसे पैदा कर लिया यार? मैं लड़का हो, तू फेल पास बराबर करे। हाँ, बराबर है मेरे लिए। ये बताओ साढ़ू भाई, हाँ। हमसे गरीब गरीब इलाका, हाँ। कि एक पैंट में लड़के पढ़े गए, हाँ। एक बुशर्ट छांट छांट पढ़े गए लड़के, वही पास हो गए। इन्हें सार का सात सुधरा है, सात कपड़ा, एक एक कपड़ा रोज पहिरे, और मोबाइल आईफोन, गाड़ी स्प्लेंडर, हाँ। पूरा शौक बिगाड़ू पूर किहिन। हाँ, ई तो गलत किहिन यार, हमरे हाँ। हुआँ देख लियो। तब झांट नजरी हमार, हम ना रिसियाबे। अब हमरे छोटके भाई को देख लियो भैया, अब की इंटर में रहा और 87% आए हैं। 87%। हाँ, और साइकिल से जा रहा पढ़े यार। अब बताओ, अब इनका कितना आवा? वो कुल बात ना करो। काहे ना बात करें? वो कुल कवन बात? का भाई? बप्पा राज। अरे यार, अखिया तरिया काहे हो यार, लड़का हुआ काहे बैठा रहे दो का? अगर हमरे पीलिया ना पकड़े हुआ, हाँ, तो अबली गोबरे ना ही रहता दुनिया में। अरे छोड़ो ई कुल बात यार, और जानत हो, हमरे पट्टीदरिया में हियाँ एक जन का लड़कवा जौन छोट का रहा, नहीं डिलिया रहा। हाँ। ऊ अच्छा, बीए गोली में लड़का, गोली लड़का। हाँ, बीए में हियाँ ओकर आए है 84% बाबू, बीए में यार। तब भी एक बतिया छोड़ दे बप्पा भाई, हम कहूँ बीए में थोड़ी ना है। अरे तब साले जब बीए में कवन मेर कूद के चला जाबो, पहले बीए में कौन में पहुंच जाबे? और जानत हो भैया, हमरे जे मौसी का लड़का नहीं रहे, हमरे मौसी का, उनका लड़कवा इंटर में ही आपकी रहा, वो स्कूल टॉप किहिस ही। हाँ। तब यार कुल अरे कुल सारे हमरे मोरम चौराहे पे कुल का कुल टॉप किहे बप्पा, ई कौन बकचोदी हुआ? ई बकचोदी हुआ साले, जे पढ़े लिखी, जे पढ़े लिखे में होशियार रही, वो पास होई। और जानत हो बाबू, हाँ, हमरे गौवा में हियाँ एक जने ना लड़की से दिन और रात बतुआर रहे, वही सार 14 नंबर लेके आए है, और लड़किया जौने से बतुआर रहे, वो स्कूल टॉप कर दे। हाँ। तब यार। तो हमरे सथवा में यार बाबा। साढ़ू भाई तो अत्ते हो, ऐसी। ना यार। ऐसे बैठो। अच्छा, अच्छा। वैसे बैठ जाए तो वहाँ कौन दिक्कत है? बप्पा राय दियो यार, मेरे आखिर तू कवन मेर पैदा भय रहा गोबरे अनचित्ते कि हम कहते दुनिया में तू ही खराब रहे हो। यार लड़का का हो ना भैया, ई कुल नाय कहा जा लड़का का। बकचोदी ना कर तू यार, अपना नहीं मारो ना, ए, मारो ना भैया, जा, जा, जा। तू का हुआ पहले पहलवान तब भूत नहीं पते बादी में, ई कौन बात हुए? थक गया ना, हाथ गोड़ नाई काम करत है, साढ़ू भाई मारत मारत। अरे यार, ई कुल लड़कन में लाग रहा था, अब की साल भेज दियो फिर से, कहूँ बढ़िया से कहीं ट्यूशन उशन कराई दियो। अब नाई होई पाई, पढ़ाई लिया तो बिल्कुल कसम खाए लिहन कि अब नाई पढ़ाई भेजब स्कूल में। तो पीओपी घोरे को का भेज दियो? हाँ, पीओपी घोरे, अबहीं 15 रोज बाद सेठ जइहैं। हाँ। और 15 दिन के पहले, हाँ, ईटा गारा दिए वहाँ हुआँ जाके। नहीं, नहीं, ठीक पर इतना नाम चलत है तहार यार कुल लंग। जय राम बाबू। जय राम। कहाँ रहे बैठो बाबू भैया। अरे, ऐसा चलान हाल चाहिए के? साढ़ू। साढ़ू हुई। ए बापा, अच्छा, अच्छा। चलाए पड़े ओकर कोयर। कौने पड़े ओकर चलाए? वो वही। अब हम चलाए और हाल चाल भैया? और हाल चाल बढ़िया है। हाँ। अरे, हमरे जिने दोस्त रहे, उनके बम्बई से आए हैं, सीबीएसई बोर्ड से उनके लड़का पढ़त रहा, हाँ, अंग्रेजी माध्यम से। हाँ। तो महाराष्ट्र में टॉप किहिस ही। अच्छा। हाँ, और मिठाई उठाई खूब बांटत है। तो उहे आए रहे ना भाई कि मिठाई लेके आए हैं लुधियाना से बम्बई। हाँ। तो यही का भैया? ए बिगाड़ू, अरे जवन मिठाई लेके आए कि कहूँ यही मिलत ना तो कहना कि जाओ तोहरे सब खाई लियो मिठाइया। हाँ। लड़कवा टॉप किहा है। वो मिठाई हमसे ना हजम होई मिलानदार। हाँ। हाँ। ई काहे हो? पढ़ाई लिखाई वाला मिठाई तो बिल्कुल ना हजम होई हमसे। हाँ। हाँ। हम काहे? खटका में डूबा हन बिल्कुल। अरे अब तो जानी था भाई, लड़कवा तहार फेल होइगा साला, नालायक निकर के, बदतमीज निकर गवा, न मरे ना लेके आओ, ना आज तुहू डंका पिटते हो, मिठाई बटते हो। मने हम पहले कमजोर रहे, तब जवन मिठाई हम बांटित की इलाका में ना पहुंचो कहूँ। अरे यही मेहरवन ना, हाँ। लड़का पकड़ टेंगन के चीर के ऐसे बहाए दी, चीर के हे बाबू ना, बहुत मारी लड़कवा कहिया। तू के हो? अरे साढ़ू तो हो तू यार। का करे आए हो यहाँ? का करे ना? अरे नहीं, लड़कवा बहुत कहा रहा कि आत्महत्या कर लिया। अरे मौसिया लड़का चला आओ। साले जाके जहर खाई लिए सारे तो ठीक है। लड़कवा तहार कहा रहा कि मर जाबे मौसिया ना आए का बापा के हमरे समझाए दियो। हाँ। वही खतियान ना कि फांसी वांसी जा ना, लगाओ। ना, ना बापा, हम ना कहने। फांसी लगाओ। हाँ, हमसे कहा रहा। फांसी लगाओ कह रहे हो? नहीं। और जहर खा कह रहे हो? हाँ, वो का कहन रहा? काहे कहे? ए, ए, सार बड़ा हो रहा है। काहे जहर खाए के? लड़ जाते। हाँ? गलती है के बापा, अब ना काम है। गलती नहीं गोबरे, अब हम बहुत सुनम, अब नहीं सुन पाए। यही लागे तो हमरे घर से चला जाओ, दुनिया भीख मांगो खाओ, जाओ। अरे भाई, गलत बहुत की हो। का गलत किहन? अरे, जवान लड़का है यार। जवान लड़का हुआ चाहे पुरनिया हुआ है, साढ़ हुआ का तुहें ज्यादा मोहब्बत हुआ है, तो ले जाओ अपने घरे। अब जाइत भैया, हम अपने घरे, तोरे घर का नौटंकी ना सुन पाइबे।